चूल्हा फूल्हा बरतै नाई ना। जरे जाए, हमरा बनाउब खाना पीना है, कना हुआ हम अकेले नाई खाई थी कि चली चूल्हा फूंकी फूंकी यही खाना पीना बनाई। अब तो कहिए से कहती है कि गैस भराई लावा, गैस भराई लावा, गैस नाई भरावत है। चूल्हा बारी के खाना बनाई, हमार कौनो गर्जी नाई लाग बाई, हमही अकेले नाई खाई थी। हाँ, चलत हई हमहू ओलरी के सोउब, जेके मन कहे ते बनाए खाना पीना। मोटकी, ए मोटकी, अरे बना कि नाय कुछ खाना पीना? ला मोटकी लाव दे, बनाए हो तो लाव खाई दुई कवर, बड़ी जोर भूख लागी बाई। खाना वाना नाई बना बाटे अबहीं, हाँ। का रे मोटकी, अबहीं खाना वाना नाई बना, 12 बजे के टेम होती बाई। तब से चूल्हा बारत बारत यही में हमार मुँह करिया होइगा। चूल्हा चक्की बरतै नाई ना, खाना कैसे बने? आ कबिहे से कहत है कि गैस भराई दिया, गैस भराई दिया, गैस नाई भरावत है। खाना पीना कुछ बना नाई ना, ना बनाउब हम। जेकै गर्जी हुए ते बनाई के खाए। कना हुआ हमरे गर्जी नाई लागी बा अकेले। जौले गैस भराई के ना आए, तबले हम खाना बनाउब ना। जा, चाहे पानी पी के रहा, चाहे रहा बयार पी के। अरे मोटकऊ, खाना ना बनउबू त का तू वैसे हवा पी के रहबू? तोहरे ना लागे भूख का, हमही अकेले खाई थी? हम जाब केहू और खिया से मांग के खाई लेबे। हाँ, ललकी दखिनाही है, जाब ललकी दखिनाही से मांग के खाई लेबे। आ तू यही हुक्का ऐसे मुँह बा यही लखा। जबले गैस आए ना, तबले हम खाना बनाउब ना। हे भगवान, देखा तहा भैया, एतरी महंगाई बाटे, 1100-1200 के गैस मिलत है, और लगे हमरे एक्को पैसा कौड़ी हइये नाई ना। बतावा भैया, हम कहाँ से गैस भराई लाई? ई मोटकी पगलाई गई बाटे। हाँ हो, लकड़ी धरी बा भैया हमरे, आमे के लकड़ी बाटे, इमली के लकड़ी धरी बाई भैया, महुआ के लकड़ी धरी बाटे, लिस्पिटे के लकड़ी धरी बाटे, कुली हम चैला चीर चीर धरे है भैया। बतावा, ये मोटकऊ लकड़ी पर खाना नाई बनाई पावती हैं चूल्हा पे। एतरी महंगाई में कहाँ जाई गैस भरावे? हम चूल्हा फूल्हा पर खाना ना बनाई पाउब, हाँ, एका हम बताई देती है। गैस भराई के लेके आवा, तबे खाना बनाउब। रे मोटकऊ, का फ्री में गैसिया मिल जाए, फ्री में? ए मोटकी हे, चल बनाओ खानवा, चल, चल बनाओ खानवा, बड़ी जोर भूखी लागी बाटे। अब नखड़ा ना करे ढेर, जब पैसा जुहाए तो भराए लाउब गैसिया, हाँ। जरल बा बटुआ, जरल कराही, जिउआ जीन जरावा हो। जरल बा बटुआ, जरल कराही, जिउआ जीन जरावा हो। चूल्हा पे खाना बनाउब न रजऊ, गैस बुक करावा हो। चूल्हा पे खाना बनाउब न रजऊ, गैस बुक करावा हो। अरे देख दखिनाही, देख बड़की जिज्जी के नौटंकी। हाँ जिज्जी हाँ, अब का लखत आहा, भेड़हा अस आँखी काढ़े। जौले गैस न भराए के लउबा, तबले हम खाना बनाउब ना, बयार पी के रहा। अरे मोटकी, काव करी हम? इतनी महंगाई बाई, पैसा कौड़ी कुछ हइये नाई ना, हमार दिमागे नाई काम करत बाई, हम काव करी? कहाँ से गैस भराई दी मोटकी? हम कुछ नाई जानी, तो जौले गैस ना आए, तबले हम बनाउब ना खाना। अरे दाल खरीदी कि तेल खरीदी, माथा हमर पगलाइल बा। दाल खरीदी कि तेल खरीदी, माथा हमर पगलाइल बा। चूल्हा पे खाना बनाऊ ए मोटकी, गैस बड़ा महंगाइल बा। चूल्हा पे खाना बनाऊ ए मोटकी, गैस बड़ा महंगाइल बा। चूल्हा पे खाना बनाउब न रजऊ, गैस बुक करावा हो। चूल्हा पे खाना बनाउब न रजऊ, गैस बुक करावा हो। चूल्हा पे खाना बनाऊ ए मोटकी, गैस बड़ा महंगाइल बा। चूल्हा पे खाना बनाऊ ए मोटकी, गैस बड़ा महंगाइल बा। अरे का वाय हो बड़की जिज्जी, का वाय होत बाय? का भा हो बड़की जिज्जी, का भा? बड़ा आवाज आवती बाय तोहरे घर के वरिया से, हमरे सब दौड़ के आवती है। ए देखती है दखिनाही, ये मोटकऊ खनवै नाई बनावती है। बतावा, 12 बजे के टेम होती बा, अबहीं कुछ बनाए नाई है मोटकऊ। अब भूख लागी बा इतनी जोर। गैसिया भराए के लाए के देहे है जौन बनाई ली खानवा। रे बड़की जिज्जी, गैस चुक गई बाय, तो चूल्हा बारी के खाना बनाई लिया। आ तोहरे तो अखइया लकड़ी गांजी बाटे। उहे त दखिनाही, उहे त हमहू कहत हई। मुला ई मोटकी जिद दई है बनाई लेहे बाय कि जबले गैस ना आए तबले खाना बनाए ना ई मोटकी। अरे तो बड़काऊ गैसिये भराई दिया। हाँ, हमार बड़की जिज्जी करिया ना होई जइहैं चूल्हा पर खाना बनइहैं तो। आ दखिनाही, हाँ। अरे तो जब हमरे लगे पैसवै नाई ना तो कहाँ से भराई लाई गैसिया? गैसिया फ्री में भर दइहैं का? कि हमरे घर पेड़े के पैसा लायक बाय, हिलाई ली पेड़वा जाई भराई लाई गैसिया। जब जुहाए तो भराई लाउब गैसिया, आ तबले काम चलावे कौनी उखान, चूल्हा बारी के बनावे खाना। हम चूल्हा उल्हा बारी के खाना ना बनाउब, हाँ। मोटकऊ नहीं के, कैसे ना बनउबू, कैसे ना बनउबू तू चूल्हा बारी के खाना? सबके घरे गैस नाई ना, सब गैसिया पे नाई बनावतीन, सब चूल्हा पे खाना बनावत ही अपने गाँव मा। आ तुहू बनावा चूल्हा बारी के, हाँ। और ज्यादा नौटंकी देखावा ना मोटकऊ, और झट से खाना बनाए के दिया, हमरे भूख लागी बाटे। अगर हमरे गुस्सा चढ़ी गा, तो इहे जान लिया आज काम गड़बड़े बा तोहार। ए लखा, हमका बड़का ज्यादा धमकी दिहा ना, हाँ, जाने कि नाई हम डराई थी नाई तुमसे। जब एक दाई कहि दिहा तो कहि दिहा, जब गैस आए भराई के तब खाना बनइहैं मोटका। अब मोटका चूल्हा पर खाना ना बनइहैं लकड़ी बारी के, हाँ। चले हुए 12 घंटा फू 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 करें, मुँह वहीं झौंसी जात है। बतावा बहिनी, 2000 के फेशियल करवाए के आए रहे हैं, यही चूल्हा फूंकत फूंकत हमार सब मुँह झौंसी गवा। ए मोटकी, ते पगलाए गए है, पगलाए। अब हमार माथा ना सनकाओ, अब खाना भर से बनाओ, हमरे बहुत तगड़ भूख लागी बाय। अरे दखिनाही, देखती है, माहौल गरमाता ही जात बाय। अरे हाँ ललका जिज्जी, हमें तो जानी पड़त बाय, बड़की जिज्जी अब्बे पटका पटकी कइ लइहैं बड़काऊ से। उतैली खाना बनाओ मोटकी, जल्दी बनाओ, बहुत तगड़ भूख लागी बाटे, एकदम रहाइस नाई ना भूख के मारा। अब माथा खराब ना कर, खाना बनाओ हाली। तू हमार माथा ना खराब करा, हाँ, खाना ना बनाउब हम, जबले गैस ना लउबा भराई के तबले ना बनाउब खाना। अरे का वा रे मोटकी, कब से मार कचर दुम लगाए है? का वा, कौन तमाशा लगाए है दोनों जने कब से? अम्मा, ये मोटका पगलाए गई, पगलाए। इनका सिर्फ डंडा चाही, डंडा। ए, का भवा? का करे रे मोटकी? अरे अम्मा, वही मोटकी खनवई नाई बनाए बाय। अब भूख के मारे हमरे रहाइस नाई ना। का रे मोटकी, अबहीं ते खनवई नाई बनाए? हाँ, हाँ, न बनाए है और न बनाउब। जबले गैस ना आए, तबले हम खाना बनाउब ना। हमारे कौनो गरज नाई ना लाग बाय कि चली चूल्हा बारी के खाना बनाई, वही फू, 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 चूल्हा फूंकी। कहिए से कहती है, गैस भराई दिया, गैस भराई दिया, मुला गैस नाई भरावत है यही सब। हम चली यही मरी अकेले, चूल्हा फूंकी फूंकी खाना बनाई और खाई खाई बगल होई जाई सब जने थरिया घुसकाए घुसकाए। अरे मोटकऊ, का तुही अकेले चूल्हा बार के खाना बनावत हू गाँव भरे मा? और कौनो मेहरारू नाई बनौती? सबके गैस यही बाटे। हे लखा बूढ़ा, हम गाँव भरे के ठेका नाई लेहे हई कि गाँव भरे के मेहररुए चूल्हा पे खाना बनावत ही कि गैस पे। आ जबले गैस ना आ जाए तबले हम खाना बनाउब ना। सौ में एक बात, हमें दिवस भरे का बोझा नाई करे के बाई हियाँ। अच्छा ये बनोरिया हे, दौड़ ते गैस भराए के लेके आओ, गैस भराए के लेके आओ। ई मोटकी के मुँहे लागे बेकार बाटे, ई मोटकी समझे वाली बाई नाई। एका जितना समझाए एकरे कुछ समझ में ना आए, उहे जवन कहा बा ना, भैंस के आगे बीन बजावे, और भैंस खड़ी पगुराए, उहे हाल ये मोटकी का बाए। ई मोटकी कौनो भैंस से कम नाई ना। दौड़, पैसा वही इलेमारी में धरे है, छोटकी बैग में, लाल लाल बैग बाटे। पिलसिनिया आए रही ही तो पैसा निकलवाए के लाए रहे, धरे है। दौड़ भराए लाओ गैसिया, बनावे मोटकऊ गैसी पे खाना। इनसे चूल्हा बारे का तो हइये नहीं ना, चूल्हा बारे सहूर हइये नहीं ना, तो का मोटका चूल्हा बारी पइहैं? दौड़ भराए के लाओ गैस उतैली।